नेटौ नाई चलत है लड़के हरामी साले, सब पूरा नेट खतम कर दीन देख देख। का बताई हाल। जय राम। जय राम। का हाल है? बढ़िया है भैया, यह मोबाइल बैठे ना, हाँ, अच्छा। कि देखी तो नेटै नाई बचा है हमें। खतम कर दी लड़का हमार, हरामी है साला। अरे वो तो है ही है, लड़का तो देखता है मोबाइल। दिन भर वही बाझा रहत है। मोबाइल ही है? मोबाइल ही है। आए रहन, थोड़ा काम रहा तुमसे। कवन काम रहा? अरे हमरे मेहरारू हमार जीव खाए हैं कि अपन जीवन बीमा कराए लियो, गाँव में सब कराए हैं। अच्छा। हाँ। मगर दुलहिन तोहरे बहुत लबलबही ही भाई, मने ई कहे कौन जरूरत है कि आपन जीवन बीमा कराई? मेहरारू हो, उन्हें कुछ कह पाई? ई बात तो सही कहो। तब मेहरारू से अपने सभे डरात है। बिल्कुल। तब? वह जमाना है हो। और का? ना डराओ तो नाई ताल बैठी भाई। और का? तो है कहूँ जुगाड़? जीवन बीमा सीमा में ना बाझो, हम तो कहते हैं। तब का कराई? वो कराई लो सहारा वाला। सहारा वाला? हाँ। हमरे साढ़ू हैं एक जने। हाँ। वही करत हैं। और खास मनई हुए हमार। अरे साढ़ू रिश्ता कितना पोढ़ होत है, जानते हो? अरे वो तो है ही है। और हमहू कराए हैं एक ठो। हाँ। तो हम तो कहना वही कराई लेते हो। तो हो जाई? बिल्कुल चट देबे फोन करे, फौरन आ जाइए। आ जाइए तुरंत? बिल्कुल, हमार फोन पे यहाँ जुड़ते भागा चला है, चाहे जहाँ हैं। हाँ। कोनो दिक्कत हो वहाँ? कुछ नहीं दिक्कत। हाँ। बिल्कुल, इसा खातिर जान लो कि वो डेहरी में तोहार रुपया धरा है, जब जीव कहा, जब जाओ, आना खोलो, निकाल लाओ। हाँ। तो करवाए देते हो हमार। बुलाई? हाँ, बुलाओ। बहुत नीक चीज तुझे बताने गाँव के रहो, तब बता देना, बताई इतना है। यही तो तोहरे लगा है। हाँ। तो मशहूर हो बिगाड़ू से, तो आए ना तोहरे लगा। हेलो, जयराम भैया, कहाँ हो भैया बिलानदास? अच्छा, अच्छा, तो एक ठो है, आय? हाँ, अरे चलाओ, जौन उ हमार खोले रहा सहारा वाला, या खाता और खोल दो, हमार हित में नहीं हुआ है। ठीक है, आओ, आवत हैं। आवत हैं? हाँ। जय राम। जय राम साढ़ू भाई, और का हाल? बहुत बढ़िया। जय राम। जय राम, जय राम। ई नहीं हुए साढ़ू हमरे। ई नहीं हुए? हाँ। अच्छा। और बताओ हाल चाल? और सब बढ़िया। घर का हाल चाल? सब ठीक ठाक। लड़के वाले? सब बढ़िया है, एकदम सब फिट फाट। चलो भगवान करे ठीक रहे भैया। ई नहीं रहा कमवा। अच्छा, ई नहीं के करे? हाँ, हमरे कमवा करे के रहा। होई जाई, ओमा कौन दिक्कत? धै दियो बेगवा उतार, गर्मी लागत है। गर्मी तो बहुत लाग गो, रस्तों में लाग गो तमाम गर्मी, अब का बताई। तो कितना दिन से करत हो? अरे काफी टाइम हो गया, कम से कम 3-4 साल हो गए को। हाँ। पहले ही नहीं खोले ना, साढ़ू से शुरू किया ना। इनका और सढ़ुआइन दोनों जन का दोनों परानी खोलाए ना हमने। हाँ, आधारवा दोनों जन का कंप्लीट रहा, तो हम कहन खोलाए दी। ना, ठीक है। साढ़ू के बात भाई, सब। सढ़ुआइन के फोनवा लागत ना है, पता नहीं काहे। बहुत अरे, वो तमाम वो जौन है नंबरो फोन आवा रहा भाई, हाँ। दिन भर व्यस्त रहा रही। अच्छा। आधा काम हमसे मारा रहे, तो हम कहन सिमा बदल दी। बदल दिहो? बदल दिहन। अच्छा। हाँ। तो वो नंबरवा हमें दे दियो। नहीं, रहे दियो साढ़ू भाई, वो दुविधा हो जाई भाई। नंबर ना दे पाई भाई। अरे हमार नंबर लिहा हो, बस काफी है। काम से फोन करी थे हम ना। नहीं तो हमरे मोबाइल पे किहा हो, हम बात कराई दिया। भाई, कमवा करबो कि साढ़ू सढ़ुआइन के बात करत हो यार? अरे भाई, अब हाल चाल लियब जरूरी। अरे तो अब्बे ले लियो तोरे सब, हमार कमवा कह दियो, हम जाई। कमवा तो होबे करी तोहार, कोनो मने धांधा है? वो तो होई इनका। कच्चा हो गया साढ़ू भाई, तब सिमा बदलन है। हाँ। अरे तो पानी वानी पियाओ, बहुत प्यास लाग रहा है। पनिया पी लो भैया। हाँ, पनिया मंगाओ। कहाँ गए भैया, पनिया ले आओ। क्या जानी कहाँ भागा रहा था दिन भर भैया, का करी, बहुत कचाहिन है जो का। दियो साढ़ू भाई दियो। पिया हो। मिठैया। का यार साढ़ू भाई, जब रोज आवा जाही हमार तोहार, रोज तू हमरे घरे रहत हो, तीसरे दिन तो हम केतना मिठाई पाई भाई तुहें खत्ती। अरे तो चीनी है, वो तो ले आओ, दे दियो। नहीं, चीनी ना। बिना मीठा कहाँ पी जात? चीनी व्यवस्था ना है भैया, सुबेरे रहा लड़के 3 बजे चाह बनावत पियत हैं। साढ़ू भाई सुधरबो ना, कुछ भी हो जाए, तू जैसो जैसे रहबो। अब चाहे जौन कहो। वैसे भेली मिठाई शुगर में नुकसान करत है। ले जा, खाली सादा पानी पियो, वो ठीक रहत है मेरे हिसाब से। हाँ, हाँ, वकील ना। हाँ। लाओ, इनके बात बताओ भैया। बताओ। जोखन है ना मो। का यार जोखन भाई, कहाँ था चौड़ा, सुनो थो लौड़ा, वो एक काम पूछा था, तू नौवे पहले का करे पियल बैठे हो भाई? वैसे तो पूछी नहीं तो का बताई? तुहू ना ये ठीक मनई हो। सुनबो? कमवा बताओ। ई पूछे ना कि जैसे कितना तक भर्ती वर्ती है? यह मतलब। छमाही करवेबो, सालीना करवेबो, कि महीना वाइज करवेबो, वही तो हिसाब से। महीना वाला कैसा, छमहिया कैसे, सलनेवा कैसे? फायदा तो कुल मा। हे जोखन। आपन पहुँच। महीना झेलब नाई ठीक है। हाँ, वो हम तो कहते सोझे राख सालीनवा। सालीनवा कितना रहा था? सालीनवा के 50,000 है। अगर 50,000 रुपया सालीना जमा करबो, तो 5 साल मा करवाओ तो कि 10 साल के, कितने दिन के करवाओ? 10 साल के करवाई। 10 साल के करवाइबो तो कितना भयो, 5 लाख? हाँ, 5 लाख। हाँ, तब जब ओकर मैच्योरिटी आई जाई कि अब निकाले के है, तो लगभग तू पाई जाबो 9 तक। 9 लाख। 9 लाख। 5 जमा करबो, 9 पाई जाबो। ई फायदा एलआईसी वेलआईसी में कहूँ ना पैबो। एलआईसी भय प्लस भवा कहूँ ना पैबो ई फायदा। तो काव काव लागी ओका खरती? कुछो नहीं लागी, का खाली लागी? रुपया लागी बस। बस। रुपया लागी, लिखा पढ़ी कइ दी था। रुपया दियो, नाव बताओ, और ओकरे बाद होई के खलास। तो कइ लियो और का? सालीना वाइज जमा करा करियो। हाँ। तो कइ दी थे भैया, जैसे तोरे मलकिन वलकिन के हुए करवावे के हुए, तो उन्हों कइ दिया भाई। नहीं, मलकिन का बहिन नहीं करो, का भाई हमारे करे के? नहीं, नहीं, करवाए ले तो हमरे सढ़ुआइन करवाए ली ना, वही बहाने फोन मिलाए के। अब ना आया कहा। हाल चाल, इनहू दिहर घरी बतवात हैं दुलहिन से हमरे। हाँ, बहुत टाइम तक बतवात हैं, थोड़े दुखद सीमा बदले ना। हाँ, यही कुल वजह रहा। अच्छा। का कहा था? का कहित का, अपन काम करो, का कहित है? तो नमवा तो जोखने बताए हुए है। हाँ, जोखने रही। गौवा के नौवा का होए हो इनके? इहे का मौजवा अब लागत है कि दूसर? का? तोहरे मौजवा लागत है? ना, जांघा जोत मा इनके। अच्छा। लो भैया, 50,000 और पहला किस्तिया दे दी। अब तो पहला दिया ही परी। और रसीदिया दे दी थे, काहे से कि पूरा का करी, जतरे में लिखा है उतरा दे दी। हेलो, गिन लियो तू ही, और गिन के दे दियो। कितना है? ये 50 है। तो परपंच करे टेम नाई है हमें। हेलो, लियो, 50 रसीदिया दियो, ले लियो। छुट्टी बवाल। पढ़ लियो रसीदिया। तो देखो, ठीक ठाक है? लिखा है, ठीक है। हाँ। लिखा है जोखन जांघा जोत और 5 लाख के बीमा तोहार होई गए, जान लियो, हम्मे सहारा में। और जब टाइम होई जाई, तब तू 9 लाख पैबो। अच्छा। हाँ, मगर दुलहिन का अपने ले जाए परी कि ना? नहीं, नहीं, इनके दुलहिन का नहीं लावे के, वह तो दुलहिन वाला नहीं पचरा है भाई। हाँ। ठीक। और भाई देखो, जैसे सालीना हुई, जैसे फट से पैसा दे दिहो। दे दिहो। दुविधा ना पड़े कोनो बात भाई। ठीक। हाँ। और निश्चिंत रहो, कौनो भी बात का लइके, जैसे बीच में तू निकालो चाहो, थोड़ बहुत कटी निकाल सकत हो एनी टाइम, कौनो गर्ज पड़े। निशा खातिर रहो बिखरे लिए। हम जा सकित है? बेफिकर, बिल्कुल। हाँ, जाबो ना। तब का करबो? जाओ, जाओ, जाओ। हाँ। चलिए, अच्छा, जय राम। जाओ। जय राम। जय राम, जय राम, जय राम। तो सढ़ुआइन का बुलाओ। का करे सढ़ुआइन बुलाई? अरे, वो कुछ बतिया चितिया कह ली, तू नहु कहना। दोपहरिया की हम है, पंखा लगा सोत हैं, चली करकट करी। एक जबान कहते दौड़त होती हैं। हम बिल्कुल नहीं जाब जनाब। ओका कुल हटाओ, एक बात बताओ। का? जैसे कि और हित नात, रिश्तेदारी, दोस्ती मा हुए तो अब आए हैं तो चलो करवाए आज ही। हाँ, ई कहाव तो कराए सकी। हाँ, करवाए दियो। व्यवहारी बहुत है गाँव में। दो एक मिला परदेसों से आए हैं। आए हैं? हाँ। तब काहे नहीं अब वहीं जल्दी आए। चलो करवाओ। एक आध किस्त जोन तहार है, ओका हम वही में यहाँ कह दिया भाई, ना दिहो। अरे तो हमारी हित में नहीं हो तो अपना न सोचबो तो कैसे काम होई भाई? वही चीज है। तोहे खातिर हम चट दे काम करित है, गाहकी हेर हेर लाइत है, दीत है। चलो देर न लगाओ, आओ चली। मगर रुके ना संझा के घरे, चला जाए सो के रे। सोच के तो आए ना कि नहीं, व्यवस्था ना है भाई, हमें संझा के जाए के आई से दूसरे के यहाँ, और वहीं हम काम चलाए लिए अब दोनों परानी, और रुके व्यवस्था ना आई है। अब तू जब जइहा ना रहबो तो अकेला आई रुकब। सौकेरे चलो कराए दी, जाओ भाग जाओ अपने घरे। चलो, चलो, चलो। चलो। घरा वरा तो बहुत बड़ा बना। सऊदी पार्टी है। अच्छा, अच्छा। हाँ। नमस्ते चाचा। नमस्ते भैया, नमस्ते। का हाल? बढ़िया है। जय राम। जय राम बिगाड़ू भैया, और का हाल? ठीक है। भैया, के हुआ? ये हमार साढ़ू है। अच्छा भैया, जय राम। जय राम। लड़का हुआ तहाँ? हाँ, लड़का हूँ। गोड़ बड़ी गर्मी है चिरौजी। अरे, अब आजकल के लॉकडाउन का जानत हो भैया। ना, हमरे लड़का है, जूते पकड़ के गोड़वा छुअत है, चाहे जो रिश्तेदार आओ। सऊदी रही रहा। अच्छा, अच्छा। अब जानत हो, हुआँ गए तब माहौल सब चेंज हो जात है। नहीं, नहीं, सही बात है, पैसा हो जात है तो भाई सबके गर्मी हो जात। सही है, और का? बेइज्जती कराए दिया था। तुम्हें का पता? रुपया है तो सब। नहीं। चाचा, का हाल है? तब आओ, कैसे आए? बढ़िया है, आयन है कामे। आयन है कामे। बताओ तो। कि जैसे सऊदी से आए हैं भाई, हाँ। तो हमार का है, मतलब, पैसा का हाथ गोड़ ना होत है। अब पैसा के हाथ गोड़ तो होता है। ऐसे चाहे 10 लाख धरे हो, अंचक पंचम खर्चा हो जात है। तो हमार का है, मतलब, ई रहा कि जैसे ये पैसा सहारा में जमा करत हैं। जानत होबो। जानित है। बहुत बड़ी कंपनी। बहुत बड़ी कंपनी। तो हमार का है, मतलब, रहा कुछ पैसा जमा कर दियो, आगे चल के काम दी। बहुत जने मनई हुई। हाँ। जमा गई। हम ही कराए हैं दोनों परानी। हमें लड़को के बियाहवा ही करे का है यार। एकरे कुल के चक्कर में ना बा, जो भाई देखो रवा दे, लूट गए रहे एक जने। अरे लूट गए रहा यार, सिटी स्माइल जो क्या ना कौन कंपनी फोकट को तू पन्ना लाल हो, तोरे अकिले ना है, तू विदेश कमाए खाली रुपया लाओ दियो बस, 2 पैसा का अकिल तोहरे नाई हुई। ना ही ऐसे भवा रहा है। मने हम ही बगल ये घर, हम पटीदार हुई, अंदर का काम हो गया। जाना आओ हमारे बारे में यार। अरे बहुत बड़ी कंपनी है सहारा। इन्हें तो ऐसे कमजोर समझे रहो। तो कहने कौन कंपनी रहा जो ना पैसा ओकर डूब गए रहा। अरे हुआँ कमात कमात मारा जाए तो हुआँ ठूस दियो बेकार। इन्हें तो कमजोर मनई समझे हो। 1 करोड़, 1.5 करोड़ रुपया अपने घर में लगाए नहीं। हाँ। हाँ, तमाम जर जमीन रोड पे खरीदे हैं। हम कही था ऐसा कौन मेहरारू देख ले, चमर चमर चमकत ही, तमाम सोना ला दे ही भाई, लाखों रुपया। अच्छा। तब और का? कौनो ऐसा बात हुई तो तेरा क्षमता है कि हम घर से दे सकी थे, पूछ लियो। लेकिन तू जानत हो कि सहारा में कहूँ जाई है ना। अरे अब आज से सहारा चलत है। वह चीज है ना। इतना बड़ी कंपनी है। अब तू हित रहे हो, तब चलाएं तोहरे मोहरा तक कि कराए दी, चिरौजी खास मनई हुए। तो कैसे प्रोसेस है भैया? प्रोसेस कई मेर के भैया, महीना वाइज जमा करबो कि छमाही वाला किस्त, कि सालीना वाला किस्त, कि रोजे वाला? सुनो ही। हाँ। जैसे हमें लड़कवा के यह सलिया बाद अगले सलिया में शादी है। अच्छा। तो वही में हमें पैसों का काम लागी। जल्दी वाला कह दी, सालीना वाला? हाँ, साल वाला हो जाई, वो हो जाई, लेकिन महीना वाइज जमा करबो। अरे, वो सब हो जी, लड़कवा कमात है यार। तो इनके वो वाला कह दी ना। कौन? जैसे महीनों में 1 लाख रुपया जमा करे के पड़ी और सलिया भर में 12 हो जाए, और जब निकरी है सलिया बाद, तो कम से कम वो है 17-18 निकरी है। वो ठीक पड़ी। जैसे 12 लाख जमा हो जाए तोहार। हाँ। और 18 अगर पाए जाबो, तो 12 तोहार मूलधना बचे रहे और मुनाफा में तोहरे लड़का के शादी हो जाए। और चाहे तो फिर से करवाए लिहो। अब वो तो बाद की बात देखा जाए। हाँ। तब भैया कैसे हुई? कैसे का हुई? लाओ पैसा दियो, लाओ लिखी पढ़ी कई दी। करवा दी भैया। अब बांध तो हो, करवाए दियो। अरे यार, पैसवा रख के का करी? रमनिया दुग्धा कौनो बात की नहीं पड़ी वही बात, हम में। ये एक बात जाने रहे। लड़के हुए, इन्हें कोनो चीज पता भैया कमाए के लाए तो चक्कर पूछब उचित है ना। हाँ, वो ठीक है, वो ठीक है। लेकिन उन्हें का पता, सिर्फ लइटिया ना है चिरंजी। हग्गिन और खाइन बस, वही लइटिया है, लेकिन ये पंखवा खराब हो गया है। वो जाते रहे ना भाई है कि जाई ले आई दूसर पंखा। हे भैया, लाओ, लिखे पढ़ी। लड़कों को हमरे बड़ा गर्मी लागत है। लिखे पढ़ी, लाओ, हुआँ एसी ओसी में राहत रहा दुबई में। तो एक साल ये वाला कराई दो। हाँ हो, अरे यार, सदिया है, तब 1 साल वाला करो साड़ू भाई। हाँ? 1 साल वाला करो। 1 साल वाला कही? हाँ। का नाम है भैया? लड़का को नवा कराए देखो। तू अपने नाव कराओ बाप, अब जहाँ जहाँ करने बाप अपने नाव कराए नहीं। ठीक रही भैया। तो अपने नवा कराए लियो, जैसे निपटे हुए हो तब वो मिल जाएगी हमें। हाँ, जैसे मान लेना पे मर वर जाए तो बढ़ के मिल जाए, जल्दी मिल जाए बीच में। हाँ। लड़का पाई जाए। चलो, चलो, ठीक है, लिखो। ये नहीं नाव करो। हाँ, ठीक है। चिरौजी। चिरौजी। और का? गौवा तो कौन हुई है तो हुआ? तोहरे गौवा तो हुआ? अकिल कटवा? तब मने गौवा में मामला है भाई। नहीं, हम कहें के जाने अलग का बसिंदा हुए। नहीं, वो जो खने रहन ते कहें। अच्छा, अच्छा। लाओ, पहला किस्त जमा कर दो भैया, पर्ची ले लियो, लियो। ई पर्ची संभार के राखियो। हाँ। हमेशा काम लागी। हेलो। हेराए ना पर्ची। हेराए ना। नहीं, दुविधा हो जाई। पैसा वैसा जेबिया में धरे रहते अगर पैसा। ना, जात रहेन बैंक में जमा करे। ठोस मनई नहीं। तब आई गए हो। तो बैंक में जानो, जान लो जमा ही करत हो, लेकिन एमा बढ़ के मिल जाई। चलो ठीक है। हाँ। अब अगले महीने में यही तारीख में फिर जमा करे के हम। हाँ। कहा ही ना पड़े। अब जैसे कहे का परी भैया, अब इसे नंबरवा ले लियो। हाँ। अब फोनवा करबो। नंबर है इनके लगे, तो हम इन्हीं लगे फोन मारब, तो पैसा 2 दिन के पहले फोनवा कइ दियो, तो बैंक वैंक से निकाले के पड़त है पैसवा। ठीक है, ठीक है, ठीक है। ओकर व्यवस्था करे के पड़ी। अब जमा करे के तो है ना पता रे, फोन करके बताई है। अरे जमा या नहीं तो हम देबे पैसा। आज 2 तारीख है, फिर 2 के लागी का फोन करे? हाँ, तो जैसे पहला चक्कर रही तो दो चक्कर बताई है कि ना बताई? कुछ ना बताई होती। हेलो का बहुत हिफाजत से रख्यो। अब तू रखो, तुम्हें काम लागी, हम तो चले जाए वही वाला। मतलब अपने अम्मा के दे दो, रखे रही। तब जैसे क्यों और है भाई? हाँ, एक जने आओ। तो चलो उन्हों करवाए। चलो, चलो तब जय राम। निश्चिंत रहो अब, बहुत बढ़िया जगह ही पैसा लगाई दियो है। नमस्ते। कोनो दिक्कत ना आई हुई। नमस्ते। तनी भर नमस्ते, नमस्ते। अकिल सिखाओ, जैसे क्यों घरे दुआरे आवे तो पैर वैर छुआ जात। चल, अकिल ना सिखाओ। अच्छा, चलो, ठीक। भागो, अपन काम करा जाए, अकिल और फकिल। लड़के हरामी कुल हुआ। लियो, बेगवा पकड़ो। रोक दो, नहीं, काटो। यह घरा हुआ है। यह हुआ है? हाँ। आओ। भैया जौन बताई तो वहाँ बहुत बढ़िया कमाई है, मानो चाहे बतिया हमार। राइस मिल वाला? और वह लौका ही लिया जाए। हाँ। बैठो। का हाल है गोबरा? बैठो चाचा, बैठो। और काका? ठीक है, ठीक है, ठीक है, जय राम। और? बहुत बढ़िया। बैठो भैया। ओते होबो। कैसे है आप भवा? और तो बताओ हाल चाल। बढ़िया है। भैंस गोरू के? सब बढ़िया है भैया, भैंस गोरू लड़के बाले सब कुशल मंगल है, कौनो खटका नहीं है। ये भैया के हुए? गरीब दिखाई पड़त है कुछ। हाँ। अच्छा। है गरीब। ये भैया के हुए? साढ़ू हुए हमार। अच्छा। हाँ। मुँहा तो लेकिन ना मैच करत। नहीं तो हमरे साढ़ू रे। ससुर जी से मिस्टेक हो गया रहा ना। साढ़ू। अच्छा। हाँ। जैसे साढ़ू के का कहा जात है, तू लड़का हवे ना जान पातो। हमार दुल्हन, हाँ। हिनके दुल्हन, हाँ। बहिन होए। हाँ। अरे यार, तू जानित है, हाँ। सोचत हो ये काला है, मुज्जर है। हाँ। तो ई चीजिया बताई काहे है? हाँ। वही कहती बहुत परपंच भय है। हाँ। पहले छुट्टी छुट्टा हुआ बे रहा। हाँ। लेकिन ना हो पावा। बदिया में इनके मेहरारू का हम बतुआ बतुआ संभारे ने समझाए ने। कि ना हो? आए हो? पूछो। घटिया है यार, छोड़ो वो सब परपंच। हाँ, फोन आवत है, फोन। फोन सोन आवे दियो। बिगाड़ो यार, फोन वोन बंद करो, काम के बात करो भाई। घर से हुआ फोन। हाँ। चाची तोर की हाँ ही। हाँ। तो दे दे, इन्हें बतवाए लिए। हमें कुल मना बाजो। चलो बताओ तो। जौने काम में आने, हाँ, काम सुनो। हाँ, काम बताओ। यह काम में आए ना हाँ। कि जैसे गरीब मनई हो, दादा तोहर मरि गए, हाँ। तोहरे दुई जने हौ, ये तो है ही है। तो कौनो ऐसन काम करो भैया कि आगे बढ़ो। तब अब आगे बढ़े तो जावा जात है, राइस मिल खोले जावा जात है दोनों जने। Rice mill? तब का? के तुहे सलाह दे दिन राइस मिल खोले? अब केहू सलाह ना दिया, हमरे दोनों जने आपस में यहाँ। ब्लैक नाधा हो जाबो, गांव गांव ट्रैक्टर लिहा भागा है धान कूटे, तब तू राइस मिल खोल के वहाँ परपंच करबो, के आई धान लेके मूड़े लाद के तोरे यहाँ कुटावे? हमरे गाँव में खोली ना है जनी। ब्लैक नाधा हो गए। ब्लैक नाधा। हाँ। के कहा रे? अब केहू कहा ना, हमरे दोनों भाई आपस में सलाह करा जा रहा। तो सुन नहीं, कह रे दादा ना है, हमें दादा समझो तू। एक हाँ। बात जाने रहो, बगदे ना आए जब कौनो काम। तो मर जाबो तो तू, तहार खेतवा हमरे नाम में हो जाई। खेतवा काहे हो जाई? तो या तना ना आई सका दादा बनी है यार, तोरे सब समझ ना पर तू बात कौनो राय मसौरा लिए खुआए, हमसे पूछ लिया करो। अच्छा। हाँ, तोरे गाँव खुआओ। भाई, हर बात हाँ, नीके हाँ, बताई। हाँ, हाँ, हाँ। अब देखो, बहुत देर होते, हमें वो ज्यादा परपंच ना करो। बताओ। तो यही साढ़ू हुए हमारे। हाँ। बहुत ठोस मनई है। हाँ। और न्याय जीवन बीमा सहारा वाला एक ठो नाई हुआ था, सहारा मा जोन पैसवा जमा हुआ था, हाँ, हाँ, हाँ। खतवा खोलावा जात है। वही जीवन बीमा घत रहा था। जीवन जो लेके कुल भाग जाते हो का तो ना? भगाला नाई। ऊ ना आए हो। हाँ। अरे, सहारा बहुत फेमस कंपनी है। सहारा हुए, बहुत नई कंपनी है। हाँ। और बहुत बड़ा कंपनी है, बहुत रुपया कमाइन है। हाँ। हाँ, ठोस मनई है। तोही चलावत हो? हम नाई चलाइत, हम ओकर एजेंट हैं। एजेंट हैं। हाँ। ये अपने जैसे इनके ये फील्ड में चल के हाँ, हाँ। और करावत हैं, ले जात हैं, कंपनी दियत हैं, कंपनी तुहें होके फायदा देत ही। हाँ। हाँ, जैसे 5 लाख जमा करबो, तब वो 10-12 लाख दी। हाँ। हाँ। 9। 9? हाँ। मिस्टेक हो गया। 9 दी, 5 जमा करबो तो। हाँ। और 10 जमा करबो, तब कितना हो? अरे, वो है तब 18। 18, ऐसा है। तो एक महीने के अंदर मिल जाई? नहीं, है महीनों वाला प्लान है। वो गुलगुला हो, गोलिया के तेल में डाल दो, कपड़े निकाल खाई लियो। जैसे सुनो, हम इन्हें समझाई दी, राइस मिलिया जब खोलते हो तू, तब जतरा भर्तिया लगौते हुई, हाँ। वैसे ही तुम्हें 1 लाख रुपया और कमाए में कितना दिन लागत? बहुत दिन लागत हो तो। बहुत दिन लागत। वही से जानो। लेकिन एमा बिना तुम्हें कुछ काम करे, कुछ पैसा जमा कर दियो, वैसे ज्यादा नफा पाए जब उतरे दिन। हाँ। यह मतलब ये चीज है। हाँ। मतलब जैसे सहारा बैंकवा है, वो है हुआ भाई कराए, वो है सहारा बैंकवा ना, वो है। मतलब हेल्प करत है गरीब के। हाँ, यह हाँ, मतलब तय बड़ा ही जानकारी है तुहार। हाँ, ये जानत है। जानत है। ये भाई छोट पर जात है। तो पूरा गारंटी है? मने भैया देखो, हमें मामूली ना समझो, हीरा गैरा। कौनो भी बात हो जात, हाँ। तो पूरा पैसा हम दम रखी थे दिए का, अकेल। हाँ। हाँ, अपने दम पा। अब पैसा न हो तो तू मेहरारू रखते? दो ही ना है, तीन। तीन कहाँ? तीन। तीन? तीन कहाँ? अरे, एक ठू जौन एक हमरे दुल्हन के भाई बहनिया हुए। हाँ, एक जनी वो होई गई। अब एक खोस लाए है। एक खोस लाए रहे। रसियन वाली। हाँ, अब एक कहाँ? एक जौन तहर मेहरारू। हम मारा तहर बिलांदा, मारा भोचा फूट जाए जुरते भुवन। अंचक पंचा बात बताओ, बताओ। मने दुल्हन हमार तारे हमें तोर तो ना करे। अरे यार, सड़ुआइन, ए, मेहरारू। आज ही लागत ही न मार, चुप्पे रहो। लड़ जाओ तोहर बीमा और बीमी। अच्छा, ये साड़ू। बिगाड़ू चले अपने घर। मजाक कर रहे हम साड़ू, मजाक कर रहे। चौक एक बात चौकम ना आए पा बिलांदा, नहीं बात बगत जाई भाई। गलती होई गई रे साढ़ू भाई, का आपस में ये सब करत हो यार, मजाक मस्ती चला करत है। लाओ बताओ उन्हें, लाओ करी। मजाक मजाक घत होत है, तोहरे दुई ही दुई दुई जोरो, तीन ना जोरे आज के बाद। ठीक है। चाचा, हाँ। एक काम करो, इन्हें लेके जाओ, जब झगड़ा उगड़ा करे खत्म। ना, हमरा देह में खून है। अब बाद में हमसे बात लियो ना, कुल देखिए तो बनाई कर दी। तो तोहरे तो बेजा है। अच्छा ठीक है, वो का समझ लिया जाए। तो तो थोड़े वह कहना बतवा गोबरा? ली थोड़े के। बतवा लियो। का कहा तो करवाई। अब जस कहा फायदा तो बहुत है। हाँ। हाँ। करवा लिया जात है वो, हाँ, बाकी झेले जाए। बेगिया उठाओ, कुछ रास आवत है। हाँ। बेगिया उठाओ। काम करत करत गांड फाट जाए वहाँ। हाँ, हरदम दौड़े रहा जाए। वहाँ बैठ के ऐस भैया, का सोचो तब? ठीक है, कह दियो भैया। हाँ, तब लाओ, कह दी। कितने दिन वाला तब करेगा? ज्यादा पहुँच तो हमार ना रहा। अच्छा, तो कितने दिन वाला? 1 साल वाला कह दियो। 1 साल वाला कह दी, बाहर पहुँचियो ना, 1 साल वाला करवावत है भाई। महीना वाली देबो? तो हर महीनों में कै रुपया दिए के पड़ी? कितना दे पैबो? अब जितना तोहार पहुँच हुए, हाँ। वो हिसाब से कराओ कि हर महीना टू महीना भर ले जाई। अब अगर 2200-2200 तक होए तो कह दियो। नहीं, इतना छोट नहीं सिस्टम है। और तनी भर बढ़ जाओ, 5 तक आ जाओ। 5000? हाँ। 10,000 रुपया कम से कम महीना कराओ। हाँ, चक्के तो रुपया कितना इकट्ठा किया, हमें बताओ पहले तो। अरे है, 3-4 लाख है। 3-4 लाख का रुपया? तब मैं जाई पना करत हूँ, 3-4 लाख है तब वो तब या का ना कराओ तू? बड़ा लाख। 1 लाख वाला कराई दिया जाए। हमार बतिया सुनबो, 3 लाख जब तोहरे है, तब तू 3 लाख के कराओ ना। हाँ। हाँ, तहार जो है बहुत जल्दी वो 8-9 लाख हो जाई। कह दियो भैया, तब कह दियो। हाँ, तो कह दीत है, जैसे और अगर तोहरे व्यवस्था हो जाई, 6 महीना तक 1 लाख जमा कर सकत हो? हाँ। कौनो मेर का है? ना आए, उतना तो व्यवस्था ना हो पाई। उतना ना हो पाई, 50-50 हजार। अब जानते हो गरीब दुख है, हाँ, इतना तो हो सकता तब है। ठीक है, 50,000 कह दीत है। कह दियो, कह दियो। देखो चाचा, कौनो दुविधा ना हो। अरे तू बेफिक्र रहो भैया, हाँ। कौनो दुविधा ना पड़ी। हम हन बीच में काहे कटका करत भाई? अब वह तो जानते हो कितना गरीब दुखिया हो गए हमारे। बिल्कुल निशा खातिर रहो करे लिए। के करे नमवा करवाइबो? इन्हें भैया के नमवा कह दो, बड़ा ही नहीं है। अच्छा, जैसे एक चीज में प्लान और है कि यही बीच में अगर मान लीजिए मर वर जात है, एक्सीडेंट हो जाई, तो जल्दी पैसा पाई जाबो। हाँ। तो पाई जाबो। तो पाई जाबो। अरे, वो तो देख लेब हम ही। हाँ, हाँ। कोशिश करब। कौन चीज का? निपटावे का? ना। अरे, एक ठो सार। अरे, नहीं, पैसा जल्दी जमा करे का। जल्दी जमा करे का, ठीक है। नमवा बताओ। इनका उखारे। उखारे। गउँवा तो इहे हुए। गउँवा है। लाओ भैया, 50,000 रुपया दियो, लियो रसीद। यका रसीद हेरुवायो ना, ई काम लागी हरदम हरदम। चाहे मार के धरे हो, पर नहीं चढ़वा लियो। लाओ पैसा। लाओ भैया, दे दियो, का करबो। हेलो, लियो। अरे रुकाओ, गिनाई दियो। वाह। केतना रहा, गिने नाहीं रहे हो? लेओ चाचा, तुहूँ एक चक्कर गिन लियो। केतना है? पूर है 50,000। हाँ, तो पूर है, जब काउ गिनी हम। सरपंच ना करो, 1000 2000 कम ज्यादा हुई, वो देख लेबे। रुको। देखो भैया, तन पेट काट के दिहन है। एका लिहा जाओ, सढ़ुआइन बैग मांगत रही, तो हम लाए नाहीं पाए रहे, तो एका पैसा धइल। अपने गाड़ी फोंस लेव रुपया, सढ़ुआइन अगर बैग मंगिहैं तो हमरे है बहुत बैग लिए भरे। जान पायो? धरो एका पैसा अपन। अरे यार, इतना भड़कत काहे हो यार? गेटी से भैया? हाँ, हाँ। हियाँ लाओ तो गेटी से। चला जाए? का करबो? यहीं रहबो? ना, अब चलिए, हम देर हुआ था। देखो भैया, ख्याल रख्यो। कुछो नाहीं ख्याल करे का है। यह जौन है अगले महीनवा के 2 है ना हो? हाँ। हाँ, 1 तारीख के फिर जमा। भैया नाहीं, मौसिया हुआ है। ससुर नहीं का है। चलो ठीक है तब। हाँ, जाए चाचा। ठीक है, ठीक। नमस्ते। ठीक है, ध्यान रखियो। हाँ, हाँ। चलो। राम राम भैया। राम राम। लाओ कुछ न्यूजिये देखी हो। दे कौनो न्यूज है, लाओ सुनो। सहारा ग्रुप के प्रमुख सुब्रत रॉय के निधन के बाद सहारा के करोड़ों निवेशक चिंता में पड़ गए हैं। निवेशकों के मन में सवाल उठ रहा है कि क्या अब उनका पैसा डूब जाएगा? अरे बाप, तो मार डारी हमार लड़कवा यार। लाओ बिगड़ुआ हियाँ जाई, देखी का भय। अरे बाप, बड़ा गलत होई गई। लाओ सढ़ुआइन से बतवाई, सत्यार बैठा हन। बिगाड़ू भैया। का भयो? अरे बड़ा गजब होई गया यार। का भाई? अरे जौन उ सहारा कंपनी वाला मालिकवा ना रहा, हाँ। वो मरी गए। मरी गए? तब का हो? मने तू कैसे जान पायो मरी गए? अब हम न्यूज देख रहे हैं। चुप रहा यार। अरे चुप का रहा भैया, भाई। तो लबलबी आदमी, अरे बात बिगाड़ू भैया। अरे यार, हम न्यूज देखेन यार। क्या? वो जौन सहारा बैंक वाला रहा, ओकर मलिकवा मरी गवा। मरी गए? हाँ। कैसे हो मरी गए? अब पता नहीं कैसे मरी गए। चाचा, हम जहर खाए मर जाबे। का भे रे? का भा का, उ मर गवा। के मरी गए? जौन सारो पैसा जमा करत रहा। अरे उ नाहीं। अरे सढ़ुआ हमार मर गए? नहीं, उ ना, जौन ओकर ओनर रहा, मालिक रहा जौन। वो मर गए? हाँ। कैसे जान गयो तो रे? कैसे हुआ, न्यूज में दिखात है मोबाइल में साफ है साफ। न्यूज में तो देखे हो? न्यूज में देखेन है भैया। अरे मार डारी हमार लड़कवा भैया। चाचा, एक काम करो, उनके अपने साढ़ू के लेके फोन करो। बिगाड़ू भैया, फोनवा लगाओ, जौन पे तौने दवा के भैया। परपंच है के। हाँ। का बताई हाल साला। बड़ा गजब है भैया, का बताई यार, लड़का के शादी कैसे मरा हो, कुछ नहीं था चला। यह नहीं पता बाबू, कैसे मरा। कैसे पता लागी? अब ओका तू ही पता लगाओ। हम जितना बताए ना उतना जानी थे हम भैया। लूट गए रे दादा। अरे, अच्छा, बच्चा का फोन फोन ना लगाई भाई। मिट गए, मर गए, नहीं, कचाहिन करा हम वहाँ हमरे। जा लगाओ, लगाओ। लगाओ, लगाओ, उनके लगा, लगाओ। बोलो ना। हाँ, साढ़ू लगा, फोनवा लगाओ भैया। हेलो, हेलो, बे, आवाजिए नहीं आवत है। दताए हम वहीं के तब फोनवा नाहीं लागत है सरियारी का। अब लगाओ भैया, कौनो मेर। सढ़ुआइन के लगे लगाई थे फोन। लगाओ भैया। अब सढ़ुआइन पैसा दे दिया उनके? पैसा दे दिया? हाँ। अरे सारे बिलान तो हाल खबर तो जनई है हमें। अच्छा, करो, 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 करो। बोलो ना एको जने। नहीं बोलो। अगर बेसी आवाज चला गए मोबाइल में, तब जाने रहो बिगाड़ो परक ना जाए घर छोड़ के। अरे तुम लगाओ भैया। हाँ। के बोली है? यहाँ जो बाज गए। हेलो, का हाल है सढ़ुआइन? अच्छा, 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 और बढ़िया है? खायो पियो? काहे मरत ही सारे, काव कान लगाई ही? मरा जात है। अच्छा, अच्छा। अरे चुप बैठा, वहीं बड़ो बहसत है। तब जैसे साढ़ू कहाँ गए हमरे? का बताए गए है कि कोई फाजिल मनई पूछी ना बताया? अरे तो हमसे तो बताओ भाई। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। अब्बे आई था, थोड़ा काम है, उनसे ना बताओ कौनो बात। ठीक। का भाई? साढ़ू हमरे वल्लाह बढ़िया हवा खात हैं। हाँ। हाँ, अब चले के परी घरे। तब चलो, देर ना करो। चलो दादा, चलो, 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 मोबाइल धरो लियो। यार भाई, मैं 10 ही दिना भा है जमा करे, 10 दिन पहिले मर गए हुआ सार तो ठीक रहा यार, दिमाग खराब के दिन मर गए। चिरौजिया कोई मौत बिक्री जानत हरे, कब के आ जाई? अरे हमार लड़कवा हम्मै जिंदे गाड़ दी। गाड़ दिया जो ठीक है, तू है, तू वही लायक हो। ओकर बियाह हम कर दे रहे हैं। ठाने रहा तो जहाँ रहा यार, बिगाड़ू भाई, है, काम करा एक बाज गन भाई। अकेन मान लियो। चलो चाचा, चलो। चलो। चलो चाचा, चलो चाचा, गाड़ी में लेके आओ। चाचा कैसे पैदल चले, कैसे चले चाचा? चलो कन्हो बैठा ली। कन्हो बैठा ले, कन्हो बैठा को तो पार के पे तू। अरे बारी बारी तीन जने। कुछ ना यार, ना बारी गाड़ी लाओ तब चलब, ना जाबे। चलो, चलो, गाड़ी लेके आए थे हम, चलो हमरे गाड़ी। हाँ, लाओ। चलो, आओ। चलो। हम जाब घरा तो फंस जाबे। रोको हो जोखन। कहाँ है? कहाँ उनका घर है भैया? ए, वहाँ कहाँ? चाचा, दूसरे घरे लिहा आयो। सही में दूसरे घरे अरे, उनका 1.5 करोड़ के घर है। मने 52 बाजी आयन गए, हम भुलाए गए घरे। उनका महलिया कहाँ गए? चूतिया। ए, यार, यही घर हो एक तो। नहीं हो। जय राम। जय राम साढ़ू भाई, जय राम। और का हाल? ठीक है, ये कुल परपंच किहाँ है, कहत है मरि गए, मरि गए। के मर गए? के जानी के मरि गए, हमें नहीं था है अरे भाई। जौन उ सहारा कंपनी के मलिकवा रहा, मरि गए। हाँ, तो मर गए तो का भे, पैसवा मिली? पैसवा मिली? हाँ। अरे हम दबाओ भैया ना जमा करे, हम जौन 50,000 दिहन रहा है। किस्तिया तोहरे जमा करो, मर गए, कंपनिया तो नहीं भाग गई, आवे वाले टाइम में थोड़ा लेट लपेट होइ सकत है, लेकिन मिली। वोकर कौनो भरोसा नाहीं भैया, हम नाहीं जानित, हमार रुपया दे दो और कुछ नाहीं जानित। हमें भैया 9 लाख नाहीं चाहिए, हमार 50,000 दे दो हमार बाबू। जवन दिहा हन वह दे दो बस। बस और हमारो भैया, नहीं तो हम तो जिंदे हमार कहाँ से पैसा दे पाई? साढ़ू भाई, तू ही बताओ। देखो स्थिति हमार देखो, वैसे हम बिलाए नाथा होइ गए हैं भाई, हमें यह तो किडनी के प्रॉब्लम चलत है, जनते हो। 3 लाख रुपया ओम्मा लागत है, वही के नाहीं दवाई करवाए पाइत है। तो पैसा तू का क्या जमा कर दिया रहा कुल? हाँ, जमा कर दिया ना। तो मर कैसे गए हो? हार्ट अटैक आए गए रहा ओकरे। हाँ। हाँ। तब भाई मरा। हाँ। तब कैसे इनके कुल के होई? कौनो में निपटाओ भाई साढ़ू, हमरे जीव का कचाहिन किहाँ है। अब ओम्मा नाई कौनो दाल गली, जैसे हमरे हाथे में नाई है कि कौनो चीज कैली। अब जौन चीज जमा होई गो, हम कहाँ से ले आई भाई? तो का कह रहा कि निश्चिंत रहो, जहिया मन कही तहिया ले लो, भल से कमे पैसा मिली। तो भैया हमें कमे चाहिए, हमार दे दियो। तोहरे नाई समझ पावत, हम एजेंट रहन भाई, हम कहाँ दे दिया भाई? सुनो भैया। हाँ। हमार बहुत छपकहिन मेहरारू है बाबू। हाँ। मार डारी हम्मै। का करी भाई, मेहरारू का तो सभे डरात है, हम ही डराई तो का करी, का करी? पानी ना पियाई दी घरा। साढ़ू तू ही देखो कौनो मेर के। अब का देखी भाई, साढ़ू के लगे है नाई कि अपने जेब से दे साढ़ू। कमजोर अपने हन, हम जनते हैं हमारी स्थिति कौन मेर का गुजरत है। सढ़ुआइन के चिजिया बेच के दे दियो, ना मनिहे तो हम फोनवा मिलाए कह दियो। तब तो ही अपने दुल्हन के बेच दे दियो चिजिया। उनका तनी ठीक ठाक रही। ठीक ठाक रहा तो का भयो? बिगाड़ू भैया। हाँ। जनते हो हमार मेहरारू कौन मेर ही? तोहार मेहरारू तो बहुत पंछला आखी भाई। वो तुहुं ना जिए दी ना हम ही जिए दी। उखमजी तो ही। हाँ। हाँ, गोरहर ही है नाते उखमजी ही। तब और? हाँ, वो तो जानित है हम। पैसवा को रास्ता हमार रुक जाए, वो आइब जाब। घर से निकले ना पैबो। हाँ, नाई जाए मिली। वो तो चार गाड़ी दी महाराज। देखो, हम बताई, सुनो ई, महारे बैठ के परपंच न करो, अब सबे जुट जाए, हम हो बेइज्जत हो जाए, जाओ, जाओ अपने अपने घरे भैया। अपने अपने घरे जाए खातिर ना आए साढ़ू भाई। पचर पचर पिए ले हो। लड़का हरामी है साला, वो हर घड़ी बजावा करत है। एक काम करो, हाँ। हम हियाँ परपंच करे ना आए हैं तोहरे द्वारा पे यहाँ। अच्छा। पैसा जवन लिहा रहे हो, जवन दे दियो बस। कहाँ दे दी? घर दुआर देखो क्या है, कहाँ हम्मै का देखाओ तो हम नहीं घर दुआर जानित है। हम तो बेचारे कौनो मेर झूठ फूठ बोल के बझाए दिए ना। तब बझाए रहा, तब अब वही हिसाब से हैंडल कर नात बात रहे हो, हम सोचा कि भाई सभे अपने नात बात का बड़ोर के बतवात है। और तो साढ़ू। दे ना पाई। ये कैसे ना दे पाई? कैसे ना दे पाई भैया? कहाँ दे दी? तो जान ले लियो भैया। जान नहीं, तुम्हें पैसवा दिए के पड़ी, पैसवा चाही भैया, हम ना जानी कुछ। बिगाड़ू, तुम्हारे जिम्मेदारी है। हमारे जिम्मेदारी का है? तुम्हारे कहे हम कहन रहा। जानो? ए बिगाड़ू, हम तोहन कहे के ना। ये बताओ, ये घर जाना रहे हमरे सबके, तोहे लेके आयो रहा ना? अंचक पंचा हमसे तो बतवाओ ना को जने। अंचक पंचा। हाँ। हे, सुनो, झौझियाओ ना तोहरे सब। पहले पानी वानी लाई पी लियो, ओकरे बाद अब कोनो ओकर निकारा जात है पानी वानी ना, पैसा। तो पानी दुलहिन का गोहराइ दो, ले आवे भाई। ना, दुलहिन का तो ना बलाए, अपने महारे तो ना बलाए रहा वही दिन। हाँ? काहे बलाई थी? अरे बला जब तो कुछ का चाट ली। तो लाओ नंबरवा दे दियो, मांगा रहन सढ़ुआइन का। हाँ, तो तू बुलाओ, हम नंबरवा दे ले। नाही, पहले देबो नंबर तब। नंबर, नंबर, हर घड़ी नंबर आसा रहा। तोहरे सब टेंशन ना लियो भैया। तोहरे सब मेहरारू अपने में काहे बाझा हो दोनों जने? छिनरा है दोनों मिला। चुप रहा यार, हमार उनका ऐसा चलत है, जब से सदिया बियाह भय तब से। इनके मेहरारू तो पैसवा का बात करत हो, पैसवा चाहिए भैया। पैसवा के हम रास्ता अब्बे निकारित है। अरे महारो हमरे आओ, कम से कम पानी दाना तो पियाई दिया, नहीं तो सब बेइज्जत हो जाबो। जाए के कहबो कि साढ़ू ही उनके पैसवा मिल जाई ना? हाँ, हम ओकर रास्ता निकारित है। ठीक। बैठो, हम पनिया लेके आइत है। हाँ, ले आओ। हाँ, आइत है। बैठ जाओ जोखन। अब हम्मे ना झूठे तोरे लोग कहो, उंगली हमरे ऊपर ना उठायो, को जने कान खोल सुन लियो। तो पैसवा दवा दियो ना। पैसवा दी तो लिहो, और ना दी तो कहाँ से हम बिगाड़ू दे अपने घर से रुपया? तो ये हमरे इनके डूब जाई पैसवा? डूब जाई पैसवा? हाँ। क्या कहा था डूब जाई? कही तो है दिए का? कहा तो बिगाड़ू तोहरे कहे दिहन है, या चिरौजा कहा था तोहरे कहे दिहन है। तोहरे ने कहे दिहन है भैया। हमरे हाथ में दिहन है रे। हाथ में ना दिया ना, तू ही तो लइ गयो हमरे घर। तो सभे तो लइ जात है। कहो कि हमरे साढ़ू के महल है। तो हम कहन, और यहो कहन कि ना पैसा निकल तो हम अपने घर से दे देब, अब यह कुल घर आती है। बेच के कहाँ दिए पैसवा हमार? होता ना तो हमसे धोखा होइ गया रहा भाई। कह दिया। ना होइ गया रहा। यह लाने कहे ना। अपना साढ़ू कहिया बनैबे रहे हो। अब जब बिजनेस किहिन हा नवा नवा, जब कमाते तब ठोस होइ जाते। अभी हमें का पता रहा कि तोहरे लोग पहुंच जाबो 2 रोज बाद उनके घरा भाई। मने वो मर गए तो हमरे का करी अब? कहाँ रह गए? पनिया लावे के रहे भाई, अइबे नहीं के। कौने वन नला है चाचा? घर आया है वो, तब नला कहाँ रही रे? अपने तो कहो रहा वैसे कहूँ गए लाओ। ज्यादा भाई धा, जा देख तो वहीं, वहीं छप्पर बगले है नला। देख तो। हाँ। देख है कि नहीं? क्या उसका चाहिए, का बताइए, बड़ी समस्या है ये। ई बताओ। आए रे भैया। का भाई? एक जन से पूछन कहा थे बैग लेके कहूँ गवा? बैग लेके गवा? तब का? अरे दादा। गए भाग। भाग गए। अब चाचा कुछ समय लागत जात है, जान लियो। ए गोबरा, हट यार, हट यार, सारे, हट यार। मारम घूंचा जुरते टूट जाई दांत। हमार पैसा कुल मेरा चाहिए बस। अरे मार डारी हमार मेहरवा, हम लड़कवा दिए ना दी रे दादा। ये यार बहुत कारणियत में हो गया है, यकीन मान लो यार। काहे पैसा लिया तो कारण नहीं ना रही। डूब गए हमार लाख रुपया। जात रहन बैंक में हम जमा करे, लेकिन पहुंच गए लइके बिगड़वा का, भाग गए रे दादा। तो रोए ले ही चिरौजा, हम जाइत अपने घरे। रोवे के का तो हम मर जाब अब भाई। बिगाड़ू तो हमार पैसा देवा और कुछ नहीं जानित है। जोखन देखो। हमार पैसा हमें औकात में रहो तू, फाजिल बात हमसे को कहो ना। या काम करो। का? साढ़ू तो हमरे गए और चाहे नहीं। हाँ। दुलहिन उनके ही। दुलहिन चाही तय करे। नाही, हम और तुहे चाही? हम का करबे, गाड़ी में खसरो चिरौजा तय का चाही? हम का करबे, छपकैल मेहरारू मार डारी, हमें मेहरारू, हमें नाही चाहिए, पैसा चाहिए बस। तब भैया हाथ जोड़ ली, तोहरे लोग अपने अपने घरे चला जाओ। बिगाड़ू भैया, सुनो। हम का कहते हैं, हम जाइत है अपने घरे भैया, अब हम तोहरन सहारा रहा, बस इतना जाने रहो, हम मैं अगर नाही देबो तो मेहरारू को अपने तोहरे घरे भेज दिया। हमरे घरे का करे भेज देबो? सुनो बतिया, मैं गए, हमार भाई जौन बगलिया बैठा रहा, जानते हो, कौन में चिंगड़ा खाते खा रहा, मुँह मा मूत मारी तोहरे, जाने दे। मुँह मा मूत मारी? ना देबो पैसा तो और का। जाइत है, याद रखे हुई। हो जाइत है भैया, कहूँ मर वर जाब, हम घरा तो जाए ना पाइबे। जाइत है भैया, जाइत है बिगाड़ू भैया, मिलो। काव मिलब? अब काव मिलब? हाँ। जाइत है कहूँ जहर माहुर खाइ ले, मर जाब हम। मर जाओ चाहे रहो, तोहरे बाझा ना। का बताई हाल, ऐसा बझाई सब में साढ़ू हमार कि मारी नाक कटाए दिहिस हो। का बताई हाल। हम न जाब घरे भैया, यहीं जहर माहुर खाइ ले मर जाब। खाइ ली थे भैया, न जाब कहूँ। मर जाब भैया।